बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, कहाँ हो? का हुए अम्मा? हियन पर आ, हियन पर, हमरे लगा, हुआँ का करत है? का है अम्मा, का बुलावत है? अरे बेटवा, 4 बज गए, अभी मोटकी चाय लेके नाई आए का है? अमल लाग है हमरे बहुत जोर से। जा मोटकी से कहा चाय लेके आओ जल्दी से। जात हई अम्मा, जात हई, देखी मोटकी का करत ही। पता नहीं मोटकी चाय बनाई कि नाई बनाई। अगर चाय नाई बनाई तो अम्मा हमें जिए न दीहैं। ई मोटकी पता नाई का करत ही। अरे बाप रे, मोटकी तो किचनो में नाई ही, कहाँ चली गई मोटकी? हैं? मोटकी, ए मोटकी, चलत हई देखी बेडरूम में तो नाई सोई ही। यह देखो, मटका हियाँ आए पसरी हई, आ हुआँ अम्मा चाय मांगत ही। मोटकी, ए मोटकी, उठ, मने सोए क टाइम हुए, 4 बजत बा, मने चाय पानी बनी कि नाई बनी? अब देख ले, इतना निधरक नींद में हई कि नाक बोलत है, हमार आवाज नाई सुन जात है, हिलवही डोलाव परी लागत है। ए मोटकी, उठ रे भैंसिया, कितना देर तक सोइबे? हैं? जाग गे मोटकी, जाग गे। भैंसिया वैसिया ना कहिने, अब फिर गुस्सा आ जाई। का कह्यो है? दहिजरा पुतऊ नहीं के, दिन भर काम करी थे, 2 मिनट सोवे नाई देते हो। का कह्यो हम्मे तू? भैंसिया कह्यो, फिर कह्यो भैंसिया। तार आदतिया ना सुधरी ना, ना सुधरी तार आदतिया। लागत बा तुहें हमें कुछ बनावे के परी। अरे मोटकी, हम तोका भैंसिया कहबे? इतना हमार हिम्मत? हम तोका भैंसिया नाई कहन है। अरे उ भैंसिया परेशान किहे रही बहरवान ने, गजेरू चाचा की, तो उहे हम भैंसिया भैंसिया करत रहे, बजबनिया निकरी है। एक काम कर, तो उठ जा, अम्मा चाय मांगत ही, चल चैया बनाई दे। हम काहे बनाई? हम नाई बनाई। एक दिन अपना नाई बनाई पी पौती? हाँ, नहीं तो सोवै नाई देती तनी भर, दिन भर काम करत करत मरी जाओ, जो तनी भर नींद आई जाए, तो परेशान कइके धई देती हैं सब जनी। अरे चल मोटकी, नाई अब्बा अम्मा हम्मा गरियइहैं। गरियइहैं तो हम का करी? जाओ गारी सुन लियो, नहीं जाओ बाजार से लाइके चाय दे दियो उन्हें, हम नाई दियब अब। भैया लो, लागत है मोटकी के तेल मालिश लगावे परी, तब्बे उठी, वस तो उठी ना, तब चाहे चाय बनावे। वैसे वो पिए क हमरो मना है, अम्मा तो एक ठो बहाना ही। अरे हमार मोटकी उठी जा, चल चैया बनाए दे हमार प्रिय, हम तोका कही थी झुमकवा गढ़ाई देब जौन कहत रहिउ, आ नाय बनाए पेबू चैया ना तो झुमकिया ना झुमकवा एका जाने रहिउ। जानत हइये हम तोका कितना मोहाइत हन, तोका जनो से ज्यादा मोहाइत हन। चल, चल ते चैया बनाए दे, हम तोका झुमकवा गढ़ाई देब। का कहे झिनकू बापा, तू हमें कही थी झुमका गढ़ाई देबो? हाय दादा, हम तो सपना तो नहीं देखी थे। हाय रे मरी मैया, कम से कम तो इतना नीक तो होई गए झिनकू बापा। चलो हम तुरंते चाय बनाई दी थे झुमका खैती। अरे मोटको, कम से कम यही बहाना उठियो तो, ना तो तू उठतियो ना, पसरी रहतियो। चलो हमार झिनकू बप्पा, चलो तुम्हें चाय बनाई दी थे, अम्मा को चाय बनाई दी थे। अब अम्मा का आज एक ठो फेवरेट गाना सुनइबे हम। अबहीं ले मोटकी चाय लेके ना लौटी, ना बनवरिये लौटा, लागत है चाय ना पिए क मिले का। आवे दहिजरू पुतऊ बनवरियो, तब बताई अन्हे, मेहरारू गुलाम गए है, तब से मेहरारू लगे बैठा है। देखात ना है कि अम्मा के चाय पियास लाग है, लेके चली चाय बनवाई दे। आओ दहिजरू पुतऊ, तब तुम्हें बताई हम। अम्मा तो गुस्सान जरूर हुई, देखो मुहावा कैसन गुस्सा से लाल भा है। अरे दहिजरू पुतऊ बनवरियो, मेहरारू गुलाम, हैं, इतना देर लाग गए चाय लावत तुम्हें, इतना देर का करत रहो अभी तक? कब से तुम्हें हम कहन है, हमरे अमल लाग है। 5 बज गए, 5, 1 घंटा लेट किहो है। अब बताओ तुम्हें हम का करी, आओ तुम्हें मुंगरिया मुंगरी मारी। अरे अम्मा, मोटकी सोई रही, तो ओका जगायन, तब जगा के लेके गए किचन में, तो ई चाय बनाईस, तब लेके आई, तो टाइम नहीं लागी अम्मा, इतना देर जगा लगे, खर्राटा नींद मारत रही मोटकी। हाँ दहिजरी पुतऊ, तू तो मेहरारू गुलाम हइया हो। अरे अम्मा गुस्सा ना करो, ये देखो चैया बना के लेके आन हलो, पियो, दिमाग ठंडा करो। बहुत जोर से अमल लाग है, अब मोटकी बोलब तो मोटकी कहूँ चाय वाय फेंक दी तो पिए क ना मिली। चाय पी के पहले अमल बुझाई, बाद में एका चार बात सुनाई लिया। लियो अम्मा चैया लियो पियो। अरे अम्मा हम बहुत खुश हई, तुम्हें एक ठो गाना सुनाई? सुनाओ मोटका सुनाओ, तुम्हें झुमकी न झुमका देवाई तो तुम्हें चूतिया बनाए न खाली। सुनाओ भतार काटो। का कहा थी अम्मा? अरे कुछ नहीं पटुआ, कुछ नहीं, सुनाओ गनवा। सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना, इल्जाम बहू पे न लगाना। सुनियो अम्मा गनवा। अच्छा, तो ये बात बाय। हाँ?